तो हो सरपंच। हाँ। पूरा झाड़ू पोछा मइन करत बाटी, तहार एक पंचवर्षी बीत चुकी बा, दूसर की आइ गी मूड़े पे। बियाह शादी करबे, हमइन झाड़ू पोछा तहार करत रहा। अरे ठीक बा, अब की पंचवर्षी में इतना लूटब ना कि बियाहे बियाह करब। चल देख आई का माहौल है अपने एरिया का। जौन सहूर बा इनके ना, घरे क वोट तो पउबे न करिहें, चलता क्षेत्रे में वोट मांगे, का बताई अब। भगलुआ, अउबे कहीं बाहर पे करबे आज? चल माहौल देख के आई। का चली तोरे साथे, तोरे चक्कर में चार गारी सुनब, जौन हमार माहौल बा वो कुल खराब होइ गए। चला तहार बात चलते है। कहो भगेलू, ये नलको उधर गड़ा रहे का? नलको तो इहे यार। तब तो वोट फिक्स है, चला एक बार मिल ले उनसे। तहार का वोट फिक्स बा? नलका गड़वाए हा, नलका के साथ नलियो बनवावे के पड़त है। पनिया देखे था, पूरा दुआर बह जात बा। नला गड़वा ही, वोट मिलबे करे। चला। वोट मिले चाहे ना मिले, लेकिन जौन सहूर बा इनके ना, गारी जरूर पाए जाएंगे। चला, हमका काव करे एक बार। प्रणाम, प्रणाम। का हो सरपंच जी, तहार प्रणाम ओढ़ी के बिछाई? अरे, कस गरमात है राजू? अरे राजू, का गरमात है? नलका गड़वा दे है, नाली बनौबे ना करे, कुल पनिया त हमरे दुआरे भरात बा, चल के देखा ओका। काहे नाराज होता? अब की वोटवा द्या, अब की देखता जो नाली बना, नहर खोलवा देब, नहर एका। तोहरे ऊपर तो रच्चो भरोसा ना बा सरपंच जी, तोहरे चेलवे में कुछ दम देखाता है और तू भाग जाइए, ज्यादा ठीक रहे। अरे सरपंच जी, हियाँ माहौल गरम बा, चला हियाँ से निकर चला। जानता हो, गरमा ना, सरपंच कुछ नहीं, अब की बार हम लड़त ही विधायकी। सरपंच के छोड़ा, तहार सारा काम होए, नलकम समरसेबल पड़ जाए, नाली पूरी पक्की हो जाए, बस देखे रहा। तोहिन तो वहाँ हमरे क्षेत्र के युवा विधायक, और तोहिन जब जितबा उतबा तब कुछ करबा। चला ठीक, देखे रहा फिर। चला ठीक है, देखे रहा। बा, बड़ी दिक्कत, कहानी कहाँ चलो रुक गा। अरे आई गे, आई गे। कहाँ रहा अब लग तू? अरे तुम तो वो गारियावत रहे तो मैनेज करे पड़े। गारियावत रहे? और का? चला, बहुत सही काम करा, चल देखी। चला। डबल बीरा के पान फलाने बनिहे फिर प्रधान। हाँ सरपंच। यहूँ देख ले, खड़ा देख ले रामलाल की। देखी, रामलाल, रामलाल, ए रामलाल, देखी, तो उनके पतोहिया बा का? चेलवा, उनके पतोहिया बा, चल हट तो, हम बुलाई। भौजी, ए भौजी, भौजी। की है? सरपंच आए हैं। सरपंच बुढ़ऊ, तू हमका भौजी कहा था? अरे चुनाव आए बा, देखे रहो भौजी। भगवती काटू, भाग जाइए से। 5 साल बाद दिखाई पड़ा हो। लैट्रिन के गड्ढा खुदवाई चला गए। गुस्सा न भौजी, अब की ता लैट्रिन गड्ढा के छोड़ा, लैट्रिन बने, लैट्रिन साथ साथ ता कॉलोनियो पास करवाए दे। कॉलोनी पास हो या ना हो, अब की बार तहार पत्ता साफ बा। चला जाओ यहाँ से। ला बेटौना झाड़ू दो। ए सरपंच, तहार जौन सहूर बा ना, केवल गारी सुनत है भैया, तोर साथे वोट वोट मांगे ना चल पाऊ। यार, कहा तो सही बात है, लेकिन अब की यार का बताए, जितवा देता कैसे हो। तू चला घरे आराम करा, हम पूरा मैनेज कर लेबे। ठीक बा, तू देख लेहा पूरा। चला। जा, देख लेहा पूरा एरिया। आपस में फिर से लड़वइहैं फिर। का हो भगेलू, कहाँ घूमत अहा? अरे धनीराम भाई, आए रही सरपंचो के हियाँ, जानता चुनावी माहौल चलत बा। कहाँ ओकरे साथे घूमत हा? ओकरे सारे केथोक सहूर नाइन है। हम तो कहत ही भगेलू भैया, अब की तू ही प्रधानी लड़ ले। कहत तो सही है धनीराम भैया, लेकिन छोट मोट चुनाव लड़े का बा? अब की सोचे थे पूरे विधायकी लड़ब, पैसो जनता सरपंच वाला पूरा थमाइन खात ही। हाँ भैया, सही कहत हा, लेकिन तोहरे चर्चा देखा थी आजकल पूरे क्षेत्र में चलत बा, पैसो बहुत लूट के रखे यार। अरे धनीराम भैया, तोरन सब भरोसे बाटी राजू, तबे तोर सब ही रोड वोड बनावत ही। आओ चलो रोड के देखे आई। चला देखे आई। गाँव के हउवे बड़का नेता, हर पंचायती उनकर देखा। 10 गो वोट खातिर, 10 गो वोट खातिर नेता। का हो, पुरनका ईंटवा कुल आटई देखात बा, एको नवा ईंटा ना देखात बा तहार। ए भैया, इतना बजट ना पास होत बा कि का हम पूरा नंबर 1 की ईंटा जोड़ब। 2 नंबर की ईंटा जोड़ब, तब 2 नंबर पैसो आए, विधायकी लड़े के बा। सही बा, लेकिन पैसो के दिक्कत बा, लेकिन बहुत पतला होत बा ई। भैया, ओटो एनहू दिहे, ओटो एहू दिहे, केकरे कैम घुसाई, केकरे कैम बढ़ाई, पूरा मेहनत के चले के पड़त बा, विधायकी चुनाव नजदीक बा। चला गो देखे आई। चला, एक नंबर काम होत बा। काका धरिहैं फिर से ध्यान, उनकर होखे नरेगा से काम, दूसरा मंजिल खातिर, काम वाम तो चलते रहे, चला कहूँ चाय नाश्ता किया जाए। हमेशा भुखाने तो रहत है तू सब यार। गजबे कमाल करिहे।